वैसे माने के परे दखिनहा, जैसे तू इतना गावत बजावत है ना, वैसे ललुआ के सिखाई देहे है वो। अरे ललका जिज्जी, आखिर बेटवा केका आए? अरे ललका चाची, हम दखिनहा के बेटवा होई, दखिनहा का है। दखिनहा जब कम नाई है तो उनके बेटवा कैसे कम हो सकत है? हाँ भगवती धरू, यही सब में तेज रहबे करबा। जौन करे के चाही वका न करे, बस जौन है ये गौनई बजनई है छिनरप्पन में यही सब में रहे, अच्छा? अरे दखिनहा रहाई देवे धारा आटे, काहे डांटतिया हो? अरे मोर जिज्जी एकदम कचुआ के धाई देहे बाटे, ई हज्जा काटा निमहौर काटा। जवन जवन गारी गरियावत है, लेकिन तबो एकरे फरक नाई परत। अरे बड़की जिज्जी, जैसे एक ठी बेशरमवा ना होता, ओका केतनो तू काटा तबो बाढ़ चला जाता है, वैसे ही बाटे भगवती धरा। एका तू केतनो मरबू पिटबू, एकदम बेशरम हो चुका है, बेशरम। एकरे कहूँ कनघट नाई होता है। वो तो बतिया है ये भाई, दखिनहा। और बतावा, कैसे आज भुलाई परी हो? अरे जिज्जी, देखेन तू गावत रही, अवजिया आवत रही, तो हम कहेन लागत है ललका जिज्जी कौनो टहल बूत में लागी है, आपन रगानी है, हम कहेन लाव भेंट कइली, तो ऐसे घूम परेन। अच्छा, अच्छा बहिनी, नहीं, ये थोड़ी मसाला धरा रहा, हम कहे कि लाओ, पीस लियई, और जो ना हमार मिक्सरवा बिगड़ा बाटे ना, तो हम कहेन अब केके मांगे जाई, लाओ धीरे धीरे यहीं आपन पीस लियई। अच्छा, अच्छा जिज्जी, और का करे मसलवा पीसत यहाँ तब? कुछ बनौबे नौबे है का? हाँ बहिनी, बनौबे तो रहेन, खैर अब पीसी हन वही नेवरता। का बनौबू हमार जिज्जी, हमका न बतौबू? अरे दखिनहा, काहे न बताउब? हम कहेन ला मसलवा पीस के धई लेई, और जो ना उनके झगरू काका खिया कटहरवा फरा बाई ना, हम कहेन ला का ठौरे मांग ले आई, और थोड़ी का अचार सौंद के धई दियई। अरे जिज्जी, एकदम सही याद धरायु, हमहू कल मांगे के बाटे। हमहू सोचत रहेन कि हमहू बनाई ली। और जौन है थोरिक जब बतिये रहत है तो नीक लागत है, जब पढ़ाई जात तो उतना नाई नीक लागत अचरवा के। हाँ, यही मारे तो हम कहे लाओ बनाई ली, हमहू सौंद के धई दियई। ललका चाची, छन छन कहाँ आइन? छन छन गइन कोचिंग। नाही, तोहरे के नाही, घरे घरे घूमत ही है ना। छन छन कहाँ गइन? कौन काम में बतावा छन छन से? ई तो बात सही कहू दखिनहा कि एके घूमे वाली आदत न छूटे। एकदम, एकदम जान लिया काव कहा एका मवाली बवाली का जनी काव का मनई। अरे ललका जिज्जी, काव कही, एक दिन अगर तोहरे ई पाला पड़ी जाए ना, तो तू एका जान लिया कि घर से बहिरे निकार दियबू। नहीं, नहीं बहिनी, हमें इस बेटवा चाहबो नाई करी। भले हमरे बेटवा नाई ना, ठीक बाटे उ। कम से कम हमारे एक ठी बिटिया बा, कहे सुने में बाटे उ। भैया भाग ले, नहीं तो हमार बुराई हुए शुरू हुई गवा हियाँ। देखियो जिज्जी, जैसे ओके बुराई शुरू भवा, वैसे भागिस। इहे करथनक बाई। का करबू दखिनहा, जब एक ठी बात कही बुरा ना मानी, जो शुरू पर से इनका जो मारे गरियाए होतू, तो आज ई दिन ना देखे के परत। चुप रहतिउ जिज्जी, जितना हम मारे गरियाए हैं ना, उतना तू अपने बिटिया कबो मारे गरियाए ना होबू। जौन जौन इनके बाप ऐसे रहे ना, उठाए उठाए फेंक दिए ऐसे ना। जानियो, कितना कटा, कितना पीटा, कितना कुल कुल करम हई गवाए। जब ऐसे बहल्ला निकल गवाए तो का अब कहे वाले मनई न जनी है कि कौन करथनक बाय वो। अब बहिनी जौन देखी थे, उहे बताई थे, अब हमें का पता है दूसरे के घर के हाल। ठीक बा जिज्जी, तू आपन मसाला पीसा, हमहू जाई थे, हमें गाय बांधे के बाटे, बहिरे पानी देखावे के बा, ओकरे बाद खेते निसरे के बाटे। जाई जौन है, देखी का हुअत हवावत बा, एकदम सबसे हमार जियरा जरिए बाटे। न बुढ़िया बुढ़वा के राज में सुखी रहेन, न मनसेधू के राज में सुखी रहेन, और न जौन है अब गेदहरन के राज में सुखी हैं। सोचन लाओ 2-4 मिनट बैठब इनके लगे, तो एनहू जौन है बुराई शुरू कर दीन। अब बतावा हमार गेदहरा आटे, हम चाहे जौन कही हमें ना दुख होते, लेकिन जरूर केहू कहत है ना, देहिए बर के आग होई जात है एकदम। जो हमार बेटवे लायक होते, तो का करे आज हमें ई बात सुनही के मिलते जौन है। मारे बाटे एकदम गंधुआ नाए बाय हमका चारी ओर। देखे भैया, देखे बहिनी, दीदी, ऐसे नाटे दखिनहा का। और जक्का ही दियो कि हाँ, ऐसे ना ऐसे करो, तो एकदम आग बबूला हो जाइए। और रिसिया के चली गयो तो जातू नहीं, काव कई लेबू तू हमार। वैसे भले भाव चली गयो। हाँ, हम मसाला पीसी थे, महकत बाई ना, तो जनतो ना भैया, बहुत जनी नजर बहुत तेज लागत है। तो हमन से दखिनहा एक ठी है, जे कौनो चीज देख लेती तो एकदम उबर जात है उ चीजिया।